अरे बिना कुछ खाए पिए पियास जाता ही ना, कैसे इन्हन इहे रोज फैशन फैशन खाना बनाई देइहीं, जहर मारा खा चाहे मर जा। ये सब तो बनाई बनाई बुढ़िया के लिया के थमाई देइहीं, दरवाजा बंद कई के सोइहैं माई लोग। आ तो नई नई माई आई हैं, बेटवा के मूड़ी ले आई, हमार कवन कदर बा? बोलाई आज हमार दाल एक दुल्हा खाई मन कहत हुए दाल फरा। देखी हन बनवाथिन कि नाहीं बनावतिन, अगर ना बनाइए, आज हम चली जाब नैहरे, तिलवारी नहाबो करब, अब अपने भतीजा भतजो से बनवाई खाबै। ये सब ना बेटा, ये बहुत मन बढ़ाई दिहे हन। जब से फोन चल गया बा ना, फोन एकदम जुग काल होइ गया बा, कुल बात लिखी जात बा। साल 2-2 साल में कमाई कमाई आवत रहन, दुख सुख तनिके सुनत रहन, नाही तिहार भनाव हर फोन पहुँचिया, का वे सब सुने हमार माई लोग। ए बड़की छोटकी लबरवा गब्बरवा बाऊ, ए लबरवा गब्बरवा बाऊ, ना सुनही कुछ और बांगे। ए बनहरा वाली कलकत्ता। का हो, का चिल्लात हऊ, का चिल्लात हऊ, फैयात हऊ, का चिल्लात हऊ बुढ़ना? जा, सोचत होबू तमखुए बनवाई के होए। हाँ, दा, बनाई। ई चक्कर में हऊ। जब देखा तब हाथ मलवावत मलवावत मोर हाथ खराब हो गया। कैसन बैगन आलू के सब्जी बनाए रही, एकदम जहर मोहरा रे, खवान नहीं हमसे। जौन तोहर बेटवा लिया के दिए, उहन बनाई, बेलगे से बनाई। बेटवा हमार परदेस में लिया के देत बा, रुपया पैसा भेजत बा माई लोग, तू सब आई आई मलकिन भाई आओ, इन्हें कहबो, अरहरी के रची जुसही दाल बनाई देई, सुरने उरने के सब्जी रची, पानी पातर झोर बनाई देई, खाई ले। तो इतना ना पैसा बा। ना पैसा बा। रची चोखा ओखा बनाई दे, कभौ काल भौरी औरी लगाई दे, उर्दी दाल वाल भेज दे, नाही ते उहे दकाव दकाव गोजरे टांगी मांगी वाला कुल तोहन बनाई देबे, हमसे खवात नाही। जान, आज का गोल गोल बनाए रहे रे छान मार के। का बनाए रे? मटराइन, मटराइन महकत रहा। मटराइन, मटराइन महकत रहा। खवान नाही। अब तक, अब तक का जानी का, का कुल चिल्लात रहन तोर बेटा उगन। अरे तो कोपता तो रहबा करा, हरी मटर के कोपता बनाए रहे। कबो देखल ही ना बुआ की का समझू? नाही, हम जवन खाए तू वही बनवा, आज हमार पेट खाए नाही है। अब तू कबो दाल के पूड़ी बना, हम ना बना पाई, हमरे ना बनावे आवत। दाल के पूड़ी हम नाही कहते, दाल फरा चल बनाओ। दाल फरा? अब ना खाबी त अपन जीव हम दे दे, बक्का बताई देत हई। हे बूढ़ा, देखा हमरे बनावे बनावे ना आवत दाल फरा। का आवत तोहरे? का आवत है? अरे चाउमीन बनवाला, बर्गर बनवाई दा, इडली डोसा बनवाइला, और का, उ फारा बनवाइला, और जैसे मतलब नया फैशन से हाँ, हाँ, जानत है, चाट, समोसा, चाउमीन, छोला, ये कुल पूरी पानी तू लिलबाई करा तू। वो जान ठेलवा में लाई ले, हाथ बोर बोर देत हन, चाहे पेशाब करे, गरहा हुई आते बोर के दे दे, खाई ले। हे बूढ़ा, हमेशा ई बना दे, वो बना दे, कहीं दाली के पूड़ी बना दे, कहीं आलू के पूड़ी बना दे, तले हई बना दे, हमसे बने ओनी ना जानू कि ना, हमरे फैशन से खाना बनावला, ओई के बोलाइला छोटकी के। अच्छा, अब आन हिस्सा पूरे देख परत कहबो चल के हम आउट दे, हम आउट दे। और तोहरे नजर में बस बड़किए लौकेले, और छोटकी के ना बोला सकतू, हम ना बनाई जानू, ओके बोला के बनवाए ला, हमरे ना बनावे वाला दाली के दुल्हा फुल्हा। का हुआ, अब तो लड़की हो खाली? हैं? हाँ, हम ना बनाई, जा बना। ना बतावे के बा। साल भरे में 2 साल ना बीते, दुई ठाई जात है। चला मीजा बूढ़ा, बूढ़ा बैठी है, मीजा पियावे। नैहरे ससुरे छोड़ छोड़ जाए, हम चली हगरी मुतनी करी हो, ये भी ना बाटी। ए गब्बर बाबा, यहाँ सुने, ए गब्बर बाबा कलकत्ता हिया। मर गए क्या ना सुनता? गब्बर बाबा रे, ना सुने। ए झिनगुनहिया के मातर गया। का हा, अलला थियौ? का हो? दा तमाकू आकू बनवे खोई। सोचत हौ चिल्लाए चिल्लाए बुढ़िया मर जाए, मरे पे सुधे ते रहिन छोला चाउमीन बनवाई और जलेबी खाई। वो तो कुल बनवाई करत है सुधे ते रही में, ओकर का लेहे हो? जे जीते हमें खियाई दे। छोला खाबू? हाँ, छोला खाबू? बनाए दे तो लाबे न करी छोला, कहिए ई कानी काऊ बनाए है, ओकर अथिन छोला आज खियाई दे। 10 दिन से तो उड़दिया के दाल रोज ना आवत ही। रोज देखित हुए उड़दी के दाल, उड़दी के दाल। फ्री के आवत का? रची लौकी ओकी सब्जी उब्जी बनाई देवा का? हटा, देखे आजकल के जमाने में लौकी लौका पूछत ह। नेनुआ मुरई बनाई दे। नेनुआ मुरई झउआ भर पानी छोड़त ह, गिजिर गिजिर करत ह, ओके क्यों खात ह आजकल के जमाने में? जमाना ना बदल गया। हाँ। हम ही तो हई जमाना बदले है जानू। मंचूरियन वंचूरियन खाए के मन का होत, लाओ बनाए दे। कैसन मंचूरियन होत रे? जौन चोक के सुपवा में से खाई जात कचर कचर। बड़े निक बताओ तो ना खाए ना निक होए। बिरयानी खाबू? चिकन बिरयानी। अब हर मारे जौन चोच लाल कई बैठी है थपुआ ये। का बिदा बोलाओ है, ई बतावा, ललात रहू कब से? सबेरे से आज हमार पेट भरा नाहीं बे, सोचे रहे मुरई के, नेनुआ मुरई सब्जी बनाइबो, चुन्हई रोटी से खाबै, और तू सब उहै उर्दी के दाल, उहै उर्दी के दाल, भैंस लगतै दूध गरमा के दे देबू, इन्हें कहबू एक लोटा बुढ़िया के माठा मार दे दे, पी ले। इतना टाइम ना बाटे माठा मारे भरे के तोहाँ। नहीं। माठा पियाई। वही भीतर ही आपन बनाई पी लेवा करा आपन, माठा पिए के बाद बना के पी लेवा करा। आ तनके हमें चल बनाऊ हो। नाहीं आवत रे सुधिए। दलियन जौन बनाई बनाई नाहीं जात। दाली दुला? हाँ, दाल फरवा। दाल फरा खाई। हम देखा ना बनावा ना पाइब, जब देखा तब छोटकी छोटकी करे रहत हू। जाओ अपने बड़की से बनवाई खा, हमरे बस के ना बाटे। संगे दू जोड़वा भा बाटन, लिया के बैठाए दे तू, केकरे जंगरे खिलाई भी, निजी पियाई। देखा हमसे ना बन पाई, वही बड़को के बुलावा, ठीक बा? अच्छा, अच्छा, तोहई कही तू बड़की के बतावा, बड़की कही छोटकी के बतावा, के बनाई देई? आ ये गौवा खमाई बनाई के देई? गौवा मौवा हम ठीक है, ओका केहू के ना ले, नहीं बुलावा, हमसे ना होई, हम जात है, समझू कि ना? तू सब बनाइबू ना? नहीं। आज हम घर दुआर छोड़ के ना चलिन जात है, आज हम घर दुआर छोड़ के चलिन जात है, तोहरा सबके मनाई करब दुनू जनी के। अरे, अरे, बड़ा तेज कहाँ जात हौ? कैसन ताकत बोलत नाहीं हौ? अरे बहतुक माई, हमार मूड सही नाहीं, हमें जाए दे। अरे बतिया का, तोहार मूड ना सही बे? कुछ ना जानत हो, जब जांगर घटत है ना, तब कुल बुढ़ाई में नेवते आवत है। सास, पतोह ना काम देती, सास खराब होइ जात है। जब तक जांगर बा, तब तक सास हौ, सास हौ, जांगर घट गया, तो बूढ़ा जा भलिया खोटी में। अरे सुना, तोहार मुँहा आज देखत है बेदरंग लागत बा, त कौनो गुस्से में बाटू। अरे लब्बर के माई, बतावा का बात हौ? सब बात ही, एक बात तोहे बताए दे ना, जब जांगर घटत है, त कुल नेवते आवत है, त ना तू समझ ही जा। उ तो बतिया समझत है, लेकिन बात जवन होय, ओके हमें बताए दे, हमहू समझ जाई। कहा था उतना बताऊ तो ही है। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, अच्छा बताए, बताए। जी रोवा, जी रोवा। एक मिली भा, कुंवरवन कहत रहे, सतुआ रची बुझाई देते, खाई ले, ना बुझाए। अच्छा। चली के नइहरे, लख, आज हमार दाल फरा खाए के मन कहत रहे। हाँ, हाँ। बड़की से कहे ताई बनाई खाई ले, छोटकी से कहे ताई बनाई, दोनों मिली के हाथ मर जा चाहे जिन मरा, खा चाहे जिन खा। बतावा ऐसे होत है, हमार अब जीव बाप तोहसे कहत है, भाई तो माई बन नहीं बियाह के जात है तिलवारी नहात, और वही जवन नदी में डूब के मर जा। नहीं, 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 ऐसन जिन बोला। चला, चला देखी कैसे इन्हन के मन बढ़ावे पतोई हैं। अरे उन्हन निहम्मने के बिटिया हैं, का बताई हम बियाहवा कइ के फंस गया, अगुआ फंसाए देहस, का बताई बे करी। सही कहत हऊ, अगर नगद रही होतिन त एक जनी तैयार होइ जातिन, कहतिन चला हम बनाइ के देत हई, बूढ़ पुरनिया जीव हौ। तबे हम कहे कि रोज बोलत रही ना, पुनई बोलावे। बल्कि एहन ना कहे होतिन हमरे नाई आवे, चला बतावा, चली होइत कुछ हिम्मत कई हमहू बनवाए होइत, लेकिन एहन सीधे कहत हइन भाई तुक माई, खा चाहे जिन खा, मर गया तू। अच्छा, तू रोवा जिन, आज हम उनसे साथ सबाई मिले थे, चला जाए दे, मैं जाए दे। नहीं। उन्हन का लाज शरम ना। नहीं, हम जाए ना देब, चला, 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 चला घरे। तू कहत हऊ चलत है, लेकिन तोहार बात उन्हन मन ही नहीं। कैसे ना मानी, अपने मन के मनमानी भई हैं, आज ही तोहे भूजत हैं, बिहान ओनहु सब बिटिया पतोई हैं। चला, अगर तोहरे कहे उन्हन सुधर जातिन ना, तो डीह पे लड्डू चढ़ाई दे। चला, अच्छा, चला, चला, इतनी मन बर पतोई हैं। ये बहिन झलवा पकड़ तू रच के। ई बैठा, हम बोलावत है, बैठा। ई बैठा, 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 ई बैठा। बैठ। हाँ, बैठा। एत्ते एक दिन सरक के गिर गई रहे, गोजी मांगत रहे, गोजी उठाई फेंक दे, पिछवारे रह गई। अच्छा, कुमारी। चुप रहा, हम बोलावत है ने। कैसन पतोही है, इन्हन के लाज शरम ना आइबे। हे लब्बरवा गब्बरवा, इहाँ आवा रे। अरे बाप रे बाप, इन्हन के तनी बड़ी अगर आज बहन तू न मिली होतू ने, हाँ। हम पक्का मर जाइत, हमार लहास में पता चलत। करे? तोर सास त देखत है, ये रिसियाई चली जात रही, तोहने कैसन पतोही हऊ रे, जवन उनकर मन कहे, जीव कहे, तवन बनाई खियाई दे चाहे। अपने जात रहू अम्मा तू? जात रहे, जात रहे, तोहरे सबका आजादी करे, आजाद होइ जा तू, और कहाँ जात रहे? बतावा, सारी संपत उनकर, और तू आज मालकिन भई हऊ, तोहू दुनू जनी, और ओन अगर बूढ़ धस कतौ मर जाई, तोहे सब बहुते बड़ा पाप है, तू सब सुख ना पाइबू। जानो, उनकर रच के मन कहे तो बने खियाए ना, नाहीं कहे थे छोटकी ना बड़की, बड़की ना छोटकी, ये का तोहन पहने आ रे? अरे अम्मा, बनवाई जात रहे, नहीं रिसिया के भाग गई, नाहीं मानिन, कहत रहे बैठा बनाए दे, तो सुनबे ना किन बतिये, का करी? अच्छा, रिसिया के जात रहे तो तन्नी देखे रहे। तन्नी बात पे, तन्नी तन्नी बात पे ऐसे रिसियानी, ना समझती कि का करे, का ना, ऐसे रिसियात है हमेशा। तो तोहे सबके चाहे ना, हे अम्मा बैठा, हम जाते बने के लेके आवत है। तू सब ऐसे बोली दिहू तो उनके मन में दुख पाप आए, जवन भागी नहीं अपन, लेकिन ऐसा ना करे के चाहे। खाबू अम्मा, बहन मना करत ह। खइहिन तब के चल के बनवत जा। काहे ना बनाए अगर सही से कहा। खाबू अम्मा? हाँ, खइही, उनके तनी बेला उधरियान बाटे, रोए गाए हैं, ना बोली। चला, तू सब बनवत जा। चला ठीक, चला दीदी, बनाई जाए। चला, हमन बना लेते हैं। जा, बनवत जा। चला, चला, उठा, तू बैठा, बनाई उनके सब सात बेर गर्ज होए। चला, पतोही हैं, पतोही के नहीं रहे, रास से। चला, अब ही खटोले पे तुम बैठा दे। उन्हन के देखे मारा फूटत। नहीं, नहीं। बोले क्या तो मना जाए दे। पतोही हैं, बैठा ही। ये छोटकी, इधर आ। का भा? बहे तू माई गई, जानू? अब बनाई बुनाई ना, बुढ़िया खाए बिना तरसे दे, जा तले बूढ़ धस के मरे त ना चल गेले, कान का चली गेले उनके तिहन। अरे दीदी, पगलान हऊ? कुल तो बुढ़िए खाते हैं, बा खाली कलमे डोलावत भर देरी है, बनाए के ना खेबू, बेने लिप पोत दे बुढ़िया केहू और के त का करबू? नौकरा दरेर के तब मरे खोई। हाँ यार, दाली को दुल्हा दुल्हा रह जाई, हमन का कुल सत्यानाश हो जाए। हम तो कहा चला बना के खियाए दे भाई। अरे तो मन त ना कहत बा चूल्हा चौका पे आगी बारे के, एकले गैसे पे बनात बनात आदत होई गई। चला ठीक बा। मन ना कहा तो कहा, बुढ़िया के मन रखे को चला बनाए दे भाई, नहीं तो कुछ मिली उली ना। चला भाई, चला। कुल के मालकिन बुढ़िया है, जनता है वो। चला, चला, लेके चला व्यवस्था। चला दीदी, चला हाली से बना के खियाए देवा जाए बूढ़ा के, नहीं हमार रचको मन कहता ना, बुढ़िया के नटैया दाब दे, उलट जाए, मर जाए। चुप रह तू। नरक होई गेल बा, नरक। बारी कुल बुढ़िया के नाम हो, नटैया दाबे चली हो, काऊ पाइबू? चला ले बारा हाली से तू, हम आटा सान। घर एंट पेंट नहीं तो बार देती चूल्हा वहीं, अब बतावे एक बड़ा बागी में बनावा इनका दुल्हा का दुल्ही। चला, अच्छा, बनाओ, बनाओ। तनकी पानी लेवत हूँ। रुक, हम बाल्टी लेके आवत है। लेवा। तनी जल्दी आ लेके आवा। ला दीदी, ला, ला ले बारा। ले बारा, चला बना के खिया देवा जाए बुढ़िया के, नहीं ते देखू गए तबले पता नहीं कहाँ अड़ोसन पड़ोसन मिल गए गप्पा से। लगल होइया हमन के बुराई करे के, हमन के बना के दुल्हा ना खियौला से। तबे तो आए रहिन पड़ोसी, कहिन है इतना सुनाई गई। इनकर ई आदत इतनी खराब है ना, तन्नी से घरे में नहकार दा ना, ई जानी पूरा गांव देश सबके बांट आवन, हमार पतो ना करती सो, हमार पतो ना करती सो। चला दीदी, जल्दी कर ले बारा। एकदम नरक कर दिले हई। मना करते ना, लेउआ लगावत लगावत ना, एकरे अंदरवा डाल दे दू चार मुट्ठा राखी और जहर, मर जा बुढ़िया खाए के। पगलान हऊ, जइहे डॉक्टरी में जब चेक होई ना, त कुल दूध के दूध, पानी के पानी फरियाई जाई। कुल जिन सोचा, लेवार के दा भाई बना का हो? खियावा बूढ़ा के। हम ना जानत रहे कि बुढ़ौती में इहो कुल मन कहेला। करे दुल्हनिया, का? ई बता, हमने पुरनिया हो गए तो ये खाए के मन कही? हमार तो भैया ना मन कही, हम तो हमेशा कहब कि भैया हमके चाउमीन लिया देवा करिया, एक आखे बर्गर, और वही पास्ता उस्ता घरे बनाए देवा सब अपने जमाने में कुल खाए थी, कुल मन कही, उन अपने जमाने में कुल खाए तो उनका मन कहा था। हाँ, यही कुल गोबरी गोबरा, गोइठी गोइठा पे बना के खाए सीखे हैं, ये कुल बनवावत हैं। ई ना जानती कि पतो आजकल ई कुल बनाई है, ना बनाई है। अब पतो बनावे चाहे जिन बनावे, ओकर जिम्मेदार जितनी देरी एक चुरवा में लगी, तो कान कितना नाश्ता बना के वो हरिया कई उठे। जब उनकर मन कहत है ये खाए, तो का करबू? जब नाश्ता नहीं ना पसंद है, तो करबू का? लावा दा, हथवा धोई ले। देवी दरबार में बाजई दहर, कच्ची सुरती नदी गाड़ू लियाई दे देहन, हम पक्की खाई थे, खा लेत हई, न रहे पे काम चला लेत हई। एक टोंग हम गठिया ले। दुआरे मुहारे ना देखात हईन, लागत हन बनवई गई। चली जाची हम चूल्हा लगा बैठ जाई, आज तो गैसियो खतम रही, बरबरात रहीन कि जान बहरे बनवत हो उठौगवा पे। चली देखी ना, तो नमकवा झोंक देंगे, मार खबो बेदरम हो जाए। चली हुई बैठी चूल्हा लगा। बूढ़ पुरानी ये खाना है, उन्हन हुए फैशन वाला मसाला चापो, मसाला डालो, यही जाना थी। ना तो ज्यादा मिर्चा झोंक देही, हमें दिक्कत ही होए। जाई रची बैठ के बताई दे। अरे राम रे, अरे राम रे, हे भगवान, मौत दे देता। जी पेट धम है मानत नाई, चार ठे बात बोले के परत है। खटुरवा ले है चली। यही आई है माई लोग, बतावा, बार खोल खोल बैठी है ना भाई, हम बुढ़ापा हमार माथ ना केहू देखे बा। चले चार बात सुनावे परे हु बिने। खटुरवा पकड़ ले। ए, हाँ, कान जर के बाबा, दू गारी दे दे ने। सुन लग जाबू। हरदम चार बात एक पायला हम के रहथिन। आय, आय, बना कहाँ तक पहुँचा? शुरुआत होत है। नमक और अची मत धिने डारू, और मिर्चा उर्चा ज्यादा नाई। का रे, का तू हन हर हर करत है रे, कहन बनावती? ढेर चिल्लेबू ना तो घेगवा देके दबा दे, मर जाबू जानू। बना के बनवा जल्दी से, ये पहरा में पसेरी लेके बैठी है। बस कर, अब रहाई दे, उतने में हम खाई लेब। दुइये फरा हम खाई थे, का तो हम बाल्टी औ इतना बड़ा लेके बैठे है रे। चुप रहा बूढ़ा, बस अपना जुगाड़ में लागी हो का, चट बेसी बना के हमनो चख लेवल जाए। अरे तो समय लागे, अपन सुसर जाओ गैस से नुमाइश कलर बनाई ले। चुप रहा, रहे दा गैस पे बना। अब हाँ तेल मसाला झकी झोंक देबू, खाई चाहे मरी, पेट अच्छा, भरे ये बतावा, का का परत, ये चौरा दलिया परत है ना? चाउर, दाल, हरदी और लहसुन मिर्चा पीस के डार दे। ते धोआ, ता तनकी धो के ना आवत। धो दे। निक धो हो राची, और साइगर पानी ले लिया। मैं रहू नहीं तो बिना धोए ना देबे, समझू? छेड़ी मुँह ते से रच्चिस पानी लिहे बाटू, साइगर ला नावा। बाल्टिये में ना दे का? परतिया भर के धो रे कायदे से। बुढ़िया कानी कहाँ से आई गया है? अरे कौने घरे काई हाथ गाऊ, तू सब साफ सफाई नहीं आई जानतू। तो ले तू काने बना के खाई तू अपन? चुप मार के रह, बैठी रह। यही दिक्कत यही है, अगर हमरे आज जांगर होत ना, खाऊ ले, तोहर सब दे दे, तोहर सब भतारा लोग के दे दे, जानू। नौटंकी करत ही, बनावत हम नहीं कैसे कैसे, तो बनाऊ नहीं तो वही गोजिया थुरन। अरे दीदी चुप रहा, गोदा लेके बैठी है। अरे बच्चे मुँह में थूर। अरे नहीं। अब हमार माथ केहू से पूछ ले, केहू देखे होय, और तुन्हन हमरा क्यों ना देखे है? मूड़ खोल खोल बैठे हो ये बागी में हवा ले, कूलर फ्रिज की हवा लेके ना आघात हो। हवा ले आई है ने बागी में, गल चौर माचाए है। घरे ना आए मैं चूल्हा गाल रही, यहीं आवत हैं दीदी बहनी बतियाए, घरे शिकायत कराई। ए दीदी, देखत हऊ, जवन रिकिम रिकिम के चूड़ी पहने है नग वाला। मारे बाबा, दुई गो में सही हो जाबू। 20 रुपया के चूड़ी पहले, 350, 400-600 के चूड़ी। तोरन फैशन में नाई पहनती। हम तो देखत हऊ सिंपल जोन 20 रुपया का आवत 22 ठो। चुपाई रहो, हमार मालिक उतना बनाए हन तब पहिना तोड़त है, ऐसे ही नहीं। तोहरी सब की नहीं, ले ले कोठरी ना घुसुरत रहे, मन से अधुन बर्धक जांगर के रहे, मोह ठीचत रहे, इनारा पानी काढ़त रहे, दमरी दावत रहे, ओ परदेस कानपुर कमात रहे, ऐसे ही नहीं है जानो, बोला ढो ढो तनका ठिया चीचा लगा बा। स्टोन के हा चुड़िया अम्मा ता। चुप रहो, फालतू नहीं। अच्छा है, हम अपने भैया के बियाह में जाब, दे दे निकाल के। दे दे भाई, भैया के बियाह में जाएंगे। ये हमार भतीजा मेहरारू बेलाउसी है। ए बूढ़ा, तोहरा ए सब सहूर दीदी। बा एक्का। चल, ताक जिन। हे देखा, हमने क्या सिंपल तोहरा सब सहुरवा ही नहीं आइबे। जाइत अपने नैहर एक एक कलर के उन्हन हमें डिजाइन डिजाइनदार पहिने आओ तो आवत हन, का बताइबे करे। हे बूढ़ा, कहा दे ये दू तीन ढक्कन हरदिया ना देत है। अपने माई के बूढ़ा कहो, हमका बूढ़ा जिन कहो, तनकिया प्यार से अम्मा कहि देबा करा। अच्छा, अम्मा ही। सासू माँ, सासू माँ। हाँ, वो इतना ना हम तो हरदिया कुल लगता। मम्मी जी के हाथ है। ले तू तोरे सबके बोले सहूरवा ही ना। मॉम, मॉम जी, मॉम। कैसन मॉम? मतलब ले, ले। अंग्रेजी में। ला, जवन देबू तवन डाल देबा, पकड़ा। करे हम हाथे से देई तोहन के मारबे दुई लप्पड़। ला, नाई देती सहूर खाऊ। सुनाओ हमें भरे के। करे इतना, इतना हाथ दूर है। अरे बिना मारब। तनका ही ना है, तनका ही ना है। बुढ़िया अपने तेवर लगावा। लहसुनवा दे, हमा छील देई। लहसुनवा छीले बदे तोहरे जांगर बाटे। बना के का खाए चाहत हऊ, बनाई लेई? ला। बनाए दे हो तो हमें सब करे तो फिर मुड़वा खोल ली। अरे पिसा इंसान थे के ये देखा था के बा? तो आप ले हो मोड़ा, अरे बल्टिया हटा के यार पिसना साना। अखिया बंद कर सानब का पिसना? है बल्टिया हटा दो, हरिये गिर जाए बाड़ा, ये पानिया कुल गीला गीला हो जाए। और ये कह दे, ऐसा ना हटवा। मन लगा तो ए पतवा, पतवा रे, करे हमरे, इन्हन हमरे मुँह में लगावत हई। पाउडर, पाउडर कले तनकी गोर हो जा। ए पोता, टिपोरी, भैया, इहे डंडा हमें चाहत रहा, बैठा, बैठा। ए, अब इही कहने मारत तो है सबके, बैठा लाल, बैठा। तोहार सब माई जवन है ने, बहुत मानवर होई गे हैं। जा दीदी, जवन बेटवा पैदा करे हऊ, बूढ़े कोर से यह सेटत था। हमार परा बा, तोहरे सबके लगे रहा ने, अगर हम इज्जत सिखाए दा, सिखाए दा, जौन जौन ना कहे के तौन तौन कही, जौन जौन ना कहे के तौन तौन मार दो हूँ चाहिए से, मार त, मार। ए, ई गंदी बात है, ए लड़के। अरे मोरी माई, नहीं, तू सब मन बढ़ाइबो तो लतिवाई ए, नहीं दिखाड़ू, अब कनवा देख ऊपर से देव जाने के ना, ये चूल्हिया में झोंक दे, बाहर जेबा जा। का कही रे? का कही? अरे मोर माई, हमरे पोता के कैसे जबान उभार रही रे? अरे कैसे जबान उभार रही? हे बूढ़ा, खून नहीं आए, बता देत है, तो हाँ सब भाई बाप मर जाए। अब भाई चूल्हिया में ना ये मुड़िया तोहर ना खुसेर दे। हाँ, हम बनाइब ना, जान ला, चली जाब। केहू कहै पूत पूत, केहू कहै काना पूत, नदीगाड़ू कहत है हमरे लाल के। हम जानत है कैसे कैसे जिया खिया तोहई सबका पीस के खवाई के फेंक देबू, न मीजे के, न पियावे के, न कुछ। तू के था बिगहा कुल हमई सब कर सिखाए पढ़ा के पास कर देले मोर बेटवा के, एकदम पास कर देले हम है। तो अपने तबे ना लगे जाए देती। नहीं, तोहरे सब ना चले, घरे घरे चटुआई करे। करे भैया, अबे तई मारे ले आए त ना है, जब सियान होबे इन्हन के खून के सुधरबे कि नहीं? हाँ। पक्का मारबे ने? हाँ। तोहार बेटवा गा पानी में। एन्ने इनकर दादी चल जाए, इनकर ना टेंगरी देके उपछ देबे, वहीं। हाँ, बहुत बोलत है अब दादी। ऐसे जिन जाना, जैग रोटी खाए है, टांग धई झटकब ना, प्राण फेंक देबू। तबे तो डुबकी, दाली को दुल्हा, दुल्हा रहा, अपना दुल्हा के खाई ले तू। काव कही रे, समझ में ना आई आए। काव कहा? कुछ डाली दुल्हा कहीं ने कहा थे ना, आवत ना बनवाए अम्मा, गुस्सा जी। चला ना, दिगाड़ू बन जाला ना, तोहरे माई के खिया के ले चली ना, तोके उपछ देहिला उलट चला, चला। काव कही रे भैया, बैठ ते, भैया बैठ। चला। कहो माई, हो माई, कहो माई, अब ना जाबू ओझाइती सोखौती करवावे। अगर कौनो ओझा कहे हो तो एक रात रुक जा, तू हो रह गई हो तू। ओका पावन कवन कवन सो ना है कहीं आए हो गट। बियच्चू, जमपुर, शाहगंज, खुटहान, खेतासराय, एक्कौ छोड़ू नाई अस्पताल। रात बिरात देवी देवता डीह बाबा, यहाँ तक के पंडितों तक के गोड़ धरे हो। एक्कौ मनई साधु सन्यासी जितना आई, एक ही लाल दे दे, छक्के के लाइन लाग रही। ओन्ना गुमारा ताना मरबू हो, हमें ताना मरबू। नहीं तो नदीगाड़ू कहबे, एक एक लड़के पैदा करे में का का हाल हो जात है। कहाँ कहाँ ना गए रहो, आज होई के भुलाई गयो। अरे आज पैदा करी त हमार न सुनत, तोहार सुनत। अरे अब हमार आशीर्वाद रहा होई गया, नाहीं त वैसे कोख रह जात है। चक्कू वाल बना हम जानत है हमार आत्मा कितना ढनकी है, गली गली लेके तो है, तब एक लड़के पैदा भा। हे छोटकी, बुढ़िया ओहर बेटउआ के लेके परेशान बा, आ चल 10 ठे मरचा नाई दिन खड़े चूसी, जहर हो जा, मर जा बुढ़िया, जल्दी से चल जा। ए, मत देखा, तोरे पीछे का आवत ह? का आवत? नेउर ओउर आए का, मैं आए हो ओक्का बोक्का बुझावे तू सब? हम सोची जैसे रेंगत रेंगत कीड़ा उड़ावत हो, तब आए खुरखुरात रहा। खुरखुरात और खुरखुरात कुछ ना आए दिया। करे मेरचन को, अरे मेरे बाबा, एक ठे, एक ठे बा, निकाल, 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 निकाल। एक बा, एक बा, मरचवा, एक बा, अभी डाले ना है, एक बा। अगर आए हमरे में, तब देखो हम का हाल करी। चूसू, ऐसे चूसू। अरे लहसुनवा, भाई ये तो हम खाबे हमार खानवा, दोष बढ़ाए दी रे, पतवा खाए। काहे ना नतियन के बोला ले, तू खाई पुर के छिरिक पोक देता है। नतिया आई जाबे, तहार सब जबान चलत ना, के जान जबानिया बंद हो जाए। और देख जा, आ कच्चा कुल तोहार सब फुटई लागे, तोहार सब माई दंदन आके फोन करे लगबू। का रे, गई के बा, गई के बा? तो जब का थरिया खाइए तो का करब? उ तो फुटबे करी। जब इनकर बिटिया आई, तब चार गदेला ऊ लेके आई, ऊ वाली आई, ऊ लेके आई, आठ गदेला लेके आई हैं कुल। तोहरे सब के बाप के बैनामा में आवत का हमार बिटिया? उतना हमार मालिक बनाए हन, सिनेमा चौड़ा कइ के हमार बिटिया आई हैं, जाई हैं। देखै को देखा, नहीं तो काहे न बनवा के खाई तू बिटिया केहन जाए के? का कर हमान से बनवा? हाँ, जिमी जमा तू सब लेबू, सरबस के मालकिन तू सब होबू, पल्ला लहराइबू। एक पिकअप खिचड़ी अपने बिटियन के देत हऊ, हमें सबके काउ देत हऊ? तोहार सब न भरम न भरे, तोहर सब भाई बाप कमाई नहीं दे, जानू, अपने मालिक कमाई देइत है। ऐसे ही देख के जरबू, ए गौती ने 4 कुंटल देब, गेहूं, चाउर, उर्द, आलू, जितना गोभी, गोभी, जब टमाटर, मटर होए, कुल दे हम तो रोज ढिबा बस मनावत है कि तू मुँह जा, 4 कुंटल तोहर ते रही, सूद में लगाए के कैसो। हाँ, बस कर, बस कर, अब जियत है, सोझे तो हम दाना पानी नहीं पूछत है, मर जा बस सुत रही ललकारत है। एक जने ऐसे और रहे। देखो, जिभियन बाहर आ गया। तो हाँ, सब बचवा बुढ़ाबू गबड़ा। ये सब कराए पता नहीं, दू कलछुल नुनवा डाल के देखे, जिभिया पर दौड़ दे, डुड़िया जे जिभिया इनकर। एक जने हमारे किहाँ रहन, नाय बतावत है, उनकर बाप बेराम रहा, कबो सेब संतरा नाय पास, जब मराई मराई भे, मुँहे गड़वारी मड़वारी चारों ओर धरा रहा, उहे हाल माई लोग तोहार सबके बा। सुधे ते रही तैयारी करत हऊ। अच्छा, गोजिया तनकी हरियन कइ दे। का करे? तोहार गोजिया ढेर उठत हो, देखत है तब। दू ठो बिंदी लगाए हैं। बुढ़ाई गयल हऊ ना, नहीं तो जवान रहतू तो वह गोजिया उलट के कहाँ डाली, पता नहीं चला। सबका हाथ गोड़ जर सुलुक गबा, ना कहबू बुढ़िया के रांची सजाए बजाए दे। ओ तो गई रहे टेंगरुआ किहाँ, ओकर दोंग आइबे, उहे टेंगरुआ बोलिया सजाए बजाए से। हाँ, इन 50 के तेवर हो, 20 वाला इनकर बहिन। आए तब का बुढ़ाई में रेल चलत हमरे, तोहई सब का पता। अच्छा। अरे, कहाँ त हर 9 महीना में एक एक हाँ रे, हाँ, खून पानी कम होई बा, नाहीं तो तोहन की नाहीं ना, जौन है झिरमिटिहा, झिरमिटिहा पैदा के आऊ ना, ऐसे, ऐसे होनहार जोधा यस पैदा करी। हाँ, भाई, पाँच ठे कम बाटे। पाँच ठे कम बटवाई के है। तीन बिटिया, दू बेटवा कम बाटे। चल, तोहन बा केथम नाहीं है। ए अम्मा, ए दौकी हमरे ओर ना, हमें दू ठे लहंगा भेजे थे ना और 5000 रुपया। कहाँ जौन तोहार घाटा बढ़ा हो, सिंगार पटार, मेकअप वेकअप ले लू, लहंगवा हम भेज देते ही, हम कहे ठीक है। अच्छा, चुप, फालतू बात हमसे जिन तोहन करा कर। ना देखी और जोताई बोआई, आज सामने खड़ी होकर ना खियाल बा। लहंगा पहिने था, लुअरी लहंगा। ए बूढ़ा, मुहा बावा, मुहा बावा ला, मुहा बावा ला। ला, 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 बूढ़ा, ला। अरे! कहो हम आँखी ना देखे हैं अरे क्या? अरे माई, हम कहीं काजे नहीं छछायल हो, भुखायल हो, ले ला, चाट ला। मराई नहीं यार। मम्मी ना, जूसवा फायदा करत है गजिया। अरे माई, पी ले, तब पी ले। नहीं, नहीं, सासू मम्मा, सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, हाँ। छोटकी तो बहुत बावरी है। नहीं अम्मा। बियान के होतन लागत अपने बाप के नाके तो कटाई दे होती। आ, का बोला हाँ, तू? 16 साल जना तोर बियाह हो गया, के हमरे लगे रह गया और कतौ जा तू ठिकाना लागत। तू बहुत नीक हऊ अम्मा, यहीं से रहिए। हाँ। जल्दी जल्दी दुल्हन बना के डुबकिया डाला है में। हे बूढ़ा अम्मा। का रे, का है? कहा था ही ना कि हम ना ई कुल करत करत थक गइली हो, ऐसे अच्छा बल्कि हम अपने बॉयफ्रेंड के संगे भाग गल होती ना, त आज ई दिन ना देखे को तोहर। हाँ, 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 बस करा, बस करा, बहुत तू बोलत हौ, तोहई देखे गई रहे ना, उहे तोर पड़ोसनिया खुदई के हाथ रहे, एहर ओहर बड़ा मुँह मारत है, वो तो हम कहे जाए लड़किया है सुधर जाए। का जूठा लाम लेके आलू अपने घरे, चली गल होती तब। हमरो बन गलत है। अरे, बनवा कर जहर बोलत है। ए भाई, ये जे चौका बेलना लियाओ। हे बाटे। ए डुरी, भैया, नमक। नमक लियाओ, नमक। ए डुरी, जल्दी से आया। हे अम्मा, हैसे? हे अम्मा, कैसे बनेला हैसे? हम आवा वैसे। कहा था रही? और कुछ ना बतावे के होते। कहा था ना कि हैसे कर, पहले एमे बैठ जा, तो कैसे बोलो, डुबाई देती हमें, उलट जी। महतारिया के नाई तही पगला है का, चौको बेलना वाले क्या? चौको बेलना बाटा, लड़की को पागल बनाई ना होता, भला। अरे तो कितना डाली दीदी? दुई ढक्कन धके उलट दे, बुढ़िया के जिभिया ठर्राई जा। नमक और डब्बा सहित डाल दे, डाल दे। लगते बा बुढ़िया बहिनी, आँख जवन निकारे बा नगिनियन वाली। अरे भाई, नहीं, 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 सासू, सासू अम्मा, सासू अम्मा। मना कहा था ना, यही रोटिया पर के इनके ऐसे मोड़ के यही दलिया में डाल। अरे, तोहन हमें भुकवावत है कि फरा बनवत है? दा दीदी, जल्दी। करे तोहन बकवास पानी है, हमार लागत गैस बन जाए, तोहन खाली पेटे कुछ दे नहीं पाइबे। मुँह पे छुपा देती, मुँह बंद हो जाए फटक से। जल्दी खा। खा। खा, खा, तू खा, खा, चपा चपा लाला। हाँ, खा। जैसे जीव बुझाए, जितना बनावत नहीं। सासू अम्मा, सासू अम्मा, सासू अम्मा, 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 ए, अम्मा हो ना। अरे भाई रे, अरे मोरी माई। अरे अम्मा, अरे अम्मा, मन मार भैया। मारबू तो देख, मन मार भैया। देब ना बना के। अरे हर में है, मेरे लतवा से मार दे। एमे हेल जो, एमे हेल जो, हेल जो बुढ़िया खा, चपा। तू हमार गटाई पकड़ी रे। कैसे हमार गटाई पकड़ी? कैसे हमार गटाई पकड़ी है? अरे माई रे माई। भाई बाप काटो। यहाँ सब मौत आवे। अपन खटिया उठा चली जा, तबे बनाई, तुम बनाई, बनाई ना, जान। देखा, भाई बाप के लगे जिन पहुंचा करा, हमने तोहार खाती, भाई बाप ना तोहार खाती, समझू भाई बाप के पहुंच जात हो। और आँख दिखाओ जिन ना। अनकर बुढ़वा हमारे हन, पोता हमारे हन, केका घर जाए, मना तोहार भाई बाप बढ़ाए हन। भाई बाप के यहाँ पहुंच जाई हैं गच्चे से। हाँ, गच्चे से। आखिर में क्या लड़ता कबूत बता देते, पतोह है, पतोह ही नहीं रहो। बड़ी आफत, तो सास, सास की नहीं रहा करो, समझो लंका टीका ज्यादा तोहन जबान चलावत है, पूजा पाठ के टीका लगाए है। पुजारी बनी है। छोटकी तई बहुत जबान चलावत है। हो तो बोलत है। कचर कचर एकर मुंह फटर फटर मशीनी के न्याय चलत बा। चुप जिंदू पोतवा के अखिया। ए बूढ़ा, देखा शांत रह जानू, नहीं तो डुबकिया नहीं तो हो गए दलिया में डुबाई दे। दे जल्दी, हमरे भूख लाग बा। जल्दी। कच्चे दे दे। दिमाग खराब करके रख ले। कच्चे दे दे, जौने पेट झरे जाड़ा पालम चिल्लाए। अच्छा लाऊ है अपन का करे, सुनब थोड़ू ना। करे हैं। तू सब जौन बचवा हमें पढ़ावत हू ना, तोहार सब स्कूल न हमार महतारी बाप वाला शिक्षा। कह दे बुढ़िया खटोला उठावे चली जा, तबे बना के इनके दाली के दुल्हा देब, नहीं तो इन्हें कहे दुल्हा बना बनाई देबे ही में। तू सब चिंता जिन करा, आवा गब्बरवा लब्बरवा कमाई तब तोहई सब हम पिटवाई के। वो तो करे जाने आइलू। जमन बेटवो से पिटवावा, पतोह से पिटवावा, अपनो पीटा, हमने पिटनी आइल, भैंस गोरू है, जेकर मन का ते पीट के निकल उहे जा। मनइया ही है तू सब। अगिया लगावा दीदी, तनी हो धकर धकर, बुढ़िया के देखत हियो, जीभ चुई जात ह, बाहरवन कट के आई जाए जीभिया, हम तो डेराते है। हमार त फेफड़ी फाट जाए, तोहई सब भुकवावत भुकवावत, तो तू सब त लागत हउ आज फरम निपट जाए। अच्छा, चुपे रहा, बहुत हमार दिमाग उड़ गल है, समझ ला। उड़ गया बा, उड़ू जात जा तू, तबो निकरा हमार घर खाली हो अरे जा। बूढ़ा भुलाए गयो, जब बुढ़ऊ तोका पेड़े में बांध बांध मारत रहन, त ना भागत रहो, लुगरी दबा दबा का खौरी तर एक कोने, ओ कोने, ओ गली, हो पड़ोसी के घर कौन बतावत रही रे, तोहन से पोत काटे, दामाद काटे। हमने ना कौन बतावत रही, ओकर मौती आवे, हचकत खटिया चली जाए, मखदूम से हाथ ले जाए ओका। कौन बतावत रही? तू का जानत हो कि पतोहिया हमार कुछ न जानी? अरे तू ना बतैबू का गौवा देसवा मर गल? कवन अल्लाह चिल्लात जात रही, ओकर हचकत खटिया जाए, मखदूम बाबा के जाए। कवन बतावत रही, ओकर भगवती माई ले जाए, अल्लाह चिल्लात चला जाए। अबे चंपा के माई सुनिए ने त हेतना बड़ा बेड़ौका लेके ठूस दी है, कहवा डरिए, कहाँ से निकलिए पता नाहीं चली। चंपा के माई, चंपा के माई को है, मुँह है या। ए बूढ़ा, कहत है ना, बन गल बा। होई दुलहिन? हाँ, होई। अरे दुलहिन, दा दो के बार खाई, पनिया दे त हाथ धोई। दा त। दा दुलहिन। चलत था कब से? हे, ना के निकारा रची हो ए खाए। बच्चा, बच्चा जो कटोरी लेके आओ, तोर दादी के दे, तोहू के दे दे प्लेट भर। अरे, हमें परतिया में दे, कटोरिया में का देबी का? मस्त लागे। ले ला हो। सबेरे को ऐसे ही खाबे। इतना ज्यादा होई गया? खा लो, माँ। यही से तू सब गोड़हिन पे तो लागा ही हो। सासू माँ, खाएंगी? हाँ, खाब। लोटवा में पनिया दे, हथवा धोई रे जल्दी। ला, ला। सहूर सीख ले तू। ला, धोआ। सहूर सीख ला, हम ही ये हमारे घर तोरा ठेकान लग गए। कहियो दुल्हा के मुँह देख तू। ला, धोआ अम्मा। बहुत ही आगे है रे, बहुत ही आगे है राम जस के माई। तोहर मौतिया भाई, बहुत। ला, खा परात भर के। अरे राम रे, भगवान तहार सब दूध पूता मर के हे रहा, खा आराम से। ए दुलहिन, बन्नई जरत बाटे, खा लेत है, चला ले चलो, सारे में ही खाबै। अच्छा। अब इन्हें ना भरी का तहार? अरे दुलहिन, बहुत मस्त बा। इतना गरिया गरिया बनवाऊ है, ए, खुद गरिया ले चल, करे ले, डंडा ले डंडा। चला, ये पेड़ रुखे तरे ना खाबे, चिरई चिरई हगे। काहे ना खा के दे तो चटनी के काम कई जाई, अब का चाही? चटनियो चाट लू। ला, अरे। चला, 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 चला। ला, दू ठे मरचा चूस ले। चला, उठा, हम ले चलत है। हम मरचवा धाई दे, धाई दे। हाँ। धाई दे मरचवा। चल। चल, ले चली? चल। चल आवा। चल, यहीं चूरा दे, चल, चल। खाए चल, ले, मनो के खाबे, मार ओढ़ना दतौना लगाई दी। चल, चल, दादी का पोंछ पकड़े है ना, लिया के चल। वही कहाँ जात है, मारे बदे तौड़ा तरह ले ना, मारा मम्मी तो के मारा, ले जा दादी के। बेटवा खुश थी। का हमार माई हउ, का सहूर बतावत हउ? हटा, हम जात ही, हमें कपड़ा धोए के बा, प्रेस करे बा, जानू, अभी जाए के बा, सुन पहले, खटोलवा जवन ले चल, हमार ओन्ना दसौना दसाई दे। जानी, चल थई खाब ही और सोई। अरे राम रे, और चूल्हा फूल्हा ये उठाई ले चला, ये बाहरे सहारे के कुकुर बिलार ही आवत नहीं बने दे तू खाई थे। हाँ, तोके डुबकी चाही त अपन घर प्लास्टर में चली, ओमे आग लगा के घर करिया करे, हम न करब करिया, खाए के खा, न त मत खा, जा।